नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव, जय हो पार्वती मैया, हमार मनोकामना पूरा करो देवी मैया। अरे तो शंकर भगवान से हमरे लिए कुछ मांग लियो। 50 दफा हम कहत बाटे कि हमरे पूजा करत महिया तू बोला ना करो, लेकिन तू बिचफोड़ पर जाबो, पता नहीं कान कहाँ से बैठो रहे हो तुम्हें। अब का मुँह से गारी तुम्हें हम देई। ये ना शांति मांग लियो ना, का मांगे क तोहार शांति? ये बड़ी टेंशन है, तनी मांग लियो शंकर भगवान से, हमार टेंशन कवराई जाए। बहुत बढ़िया कहो, तोहार टेंशन, तोहार टेंशन जिंदगी में ना मराई। और जाओ पुरबहा के लइके फरार रहो, बड़की तिवराइन के लइके फरार रहो, तो तोहार टेंशन मराई जाई। और कौन तोहार टेंशन बाटे? का हमरे लगे हाथ उठाओ, हमें का टेंशन होई? ठीक ना खाई अगर तू हमरे लंग हाथ उठाए, हमरे लंग देख लियो तो। आप करनी बनाई दिया तोहार वही लागे। नीक में नीक है, बेकार में बेकार है। जाओ उन्हें घरे धंसा रहो, जेकरे घरे धंसा रहे हो। अरे भाग्यवान, तोहरे वरिया हथवा उठाई के हम तुहें टेंशन थोरे बताइत है। अरे हो देखो, तुहें कह सकित है, हम ई कहत रहेन ना, जैसे करवा चौथ आवत है, तो तुहें खातिर कुल दुनिया के सामान वामान खरीदे के है, तो उ टेंशन नाई है, आखिर में पैसा नाई है, कुल कहाँ से सामान आई? तोहार किडनी, गुर्दा, फेफड़ा बेच दियब, लेकिन हम करवा चौथ मनाइब तो मनाइब। अब मुँह ना ताको, घपर घपर लाओ, हम पैसा दियो, हम बजारे जाइत है, साड़ी वाड़ी खरीद के लेके आइब, कुल सिंगार उंगार खरीद के लेके आइब, जाने कि नाई? मने कतना जरूरत है, कतना पैसा लागी? लियाई के तो बहुत कुछ लियाई के रहा। साड़ी सोचत रहन ले लियाई, आ टिकुली ले ली, मेहावर ले ली, चुरिया ले लियाई, अब ओकरे बाद वह चलनिया ले ली, तो ठुलवटा ले लिए। सोचत रहन अब की कलसा उलसा ले ली, अब का वही उम्हे माटी के बर्तन में पूजी, और 5 किलो चूरा ले लिए, गाँव भर में प्रसाद बंटवावे के रहा, और मिठाई ले लिए, ये कुल लिए के रहा और काव लिए के रहा। और दखिनैया उखिनैया, ललकी वलकी 2-2 हजार, 3-3 हजार के कुल साड़ी खरीदी है, बिल्कुल झलर मलर 32 कलर। सोचत रहन हमहू एक ठो ऐसे ले लियाई, तो पैसा दे देते तो ले लियाई, 5-7 हजार रुपया लागी, ज्यादा नहीं लागी। बस खाली 7000 में निपट जाई? बाकी और चलो हमरो कुछ बुसट पैंट ले लियो, हमहू पहिरी थे यार, आज 3-4 साल से सब भैया लोग देखत हैं, ये पैंट बुसट है हमारे, एक ठो पहिरी थे, तो हमहू खातिर खरीद लियो। तो हमरे ख्याल से 10 हजार के व्यवस्था कइ दी। हाँ लाओ, 10,000 दे दो, तब तो तोहरो कपड़ा लेब, काहे ना लेब, लाओ दियो 10,000 रुपया। हाँ, हाँ, तो 10,000 से ज्यादा इंतजाम हो जाई यार। एक काम करो ना, अपन वो हरवा दे दियो, जाई अबे बेची आई थे सोनरा हियाँ। तुहैं भगवती माई लइके चली जाए, तोहर खटिया निकरे, तोहर दुनिया मार निकरे। हमें पता रहा, हमें पता रहा कि तू है कुल कहबो। हमरे जेवरी पर तू नजर जौन तू धसाया हो ना, तोहर आँख ही हम निकाल लियब, जाने हम लइके चिमटा। अरे तो मने और इतना पैसा कहाँ से आई भाई? या तो एक काम करो कि 5 रुपया के ले आई साबुन, भट्ठहवा साबुन, और रगड़ रगड़ जौन है कुल धोए ढारो, पुन्ना गहना कपड़ा कुल लहकाई दे, चमके लागी। का करबू नवा यार? तब का दांत निपोरत रहो, हमसे पूछत रहो कितना पैसा लागे, कितना पैसा लागे, और जब देख पड़ा तो का होई गए, मुराई गए हो। ए बप्पा। का रे सारे, का बप्पा बप्पा लगाए है? अच्छा, जब तू सारे कहो हमें ना, तब तू ले लियो। बापा, गुआरत बाटी पुरबा खड़ी होके चौराहा पे, तू तीन दफा तो लगा फोनो लगाई, फोनो ना उठावत, हमसे सनेसा भेजवाई है कि जाए कह दो कि चला हमें सड़िया खरीदवाए दिए, करवा चौथिया निबुक जाई तब खरीदवाए, ब्लाउज ब्लाउज कौन में सिल जाई हमार? और अगुआ थे बोलत ही तू, जाओ जल्दी ना खरीदवाओ। अरे बाप रे दादा, अरे मोरे माई रे, ये घर लुटंत फुकंत करे ना भगवती माई लेके चली जाए। अब तो तुम्हें कहूँ नहीं जाए है, अब तुम्हें कहूँ नहीं जाए है। अगर तू हिल गए घर से तो तारा गोड़ तूर के सिकहरे टांग देबे, बात तू जान लियो। पुरबहा खरती साड़ी तू खरीदबो, चलो खरीदो। अब हम्मे दो पैसा, हम जाब खरीद के लेके आइब, हमरे साथे चलो। अरे ना, ना, नहीं हे अम्मा, गोड़वा ना तू यो। काहे से पुरबा के मर्द है नहीं, चलनी उलनी लेके आई है, तू नहीं मुँह जाने देखी है। नहीं तो अब इनके मुँह हम बिगाड़ देब कि मुँह देखे लायक ना रहे इनके। अरे यार, तू कलुआ के चक्कर में काहे आई जाती यार? ये हमेशा साथ झगड़ा लगावत है और तुम एकरे चक्कर में आई जाती हो। हाँ, हम पता नहीं कहाँ, हम केहू नहीं जाते कुछ खरीदे वरीदे, जाने कि नहीं, हम जाते रहन खाली चाय पिए चौराहा। फिर जाबो तो चौराहे, चलो चौराहे जाओ। जा तात पकड़ के हम नेटई चाप दे, लगे तुम मरी के खत्म कर जाबो, चारों करवा चौथ हम करवा चौथ ही कह दियो। अरे छोड़ यार, छोड़ बे, तई जौन है, हम बिहाने करवा चौथ है, ददई ते पूजा करबे, हमें खातिर भूखी रहबे, आज मार बे त मैं। अरे छोड़ दे बाबू, ओकरे कहे में नहीं आवे के चाहिए, ससुरा खाली खाली लगावत है। अरे छोड़, छोड़ यार, अब ओकर 10 रुपया दे दिए, देखो सर के पलट जाई। तू जाना थे, छोड़, घटाई छोड़ यार। नहीं बापा, 20 रुपया देबो तब बात पलटब। अरे सारे 20 ले ले, ले ले, 20 ले ले रे। अरे बड़की अम्मा, तू पगलाई जाती तनिक भर, अब ने हर बद्दी लगाए रही। ठीक है कि ऐसा ही करवा चौथ आवे वाला बाटे, बिहाने हुए, तो तहार बड़की अम्मा हमें कुछ नहीं कहे, हम कहन चलो ठीक है, अच्छा अब देखी तो बड़की अम्मा नाई कहिहैं। तनिक भर कहेन का तू चढ़ गए, वो हमें विश्वास है कि बड़की अम्मा हमरे ज्यादा मोहाती, मेरे बच्चे के विश्वास करती हैं। आय, का रे दहिजरक पुतवा, तो तोका बतावे के नाई चाही? ओहो, अरे जाओ बड़की अम्मा, इनके अपना तो अटतै नाई बाटे तो जे पुरबहा खातिर धोती कपड़ा खरीदे, तो हूँ हम हंसी मजाक कइ दी तो तू चढ़ी जात हो। अबे दहिजरक पूत, हम तो जाने तो सही है कहत है, मारे हमार ते परान ने उतवाई दिहे। अरे तोहार परान उकरवा दिस कि हमार यहाँ अटक गरत पर कहूँ दबाई दे दी तो हम चली बसा होइत।